दिलवा ले गइले राजा केतनी भर के। अरे हमरे बहुत जरत है। दिलवा ले गइले राजा केतनी भर के। छोटू, ला चाय पिया। छोटू, ए छोटू, देखा चीनी जनात बा कि नाहीं, जल्दी से पी के बतावा। थोड़ा चीनी और डाला आंटी। अच्छा रुका छोटू, हम डालत है। अब देखा छोटू, जनान? ना जनान, और डाला। अबे साले। ना जनान आंटी, फिर से डाला। अच्छा रुका, हम फिर से डालत है, ठीक बा? छोटू, अब देखा चीनी जनान? नाही, ना जनान। अच्छा, अबकी हम मजे डाल देते हैं, लास्ट बार, ठीक बा? इतना चीनी डालत है, जनाते ना साली, पता नहीं काहे के। अब देखा, जनान? नाही, ना जनान, करने किसी डाउट हो आंटी, जनाते नहीं। रुका बेटवा, अबकी ज्यादा चीनी डाल देते, खूब जनाई, आवत है। भाग जा घर पे जा। आज के बाद ना तू हमरा दुकान पे चाय जिन पिए, और ना ही तोसे पैसे लेब। भाग ऐसे। आई हम चाय पिए, पुरनिया बना है। ओ घरे आजा परदेसी, खियाई तोके गुड़ देसी। ओ घरे आजा परदेसी, खियाई तोके गुड़ देसी। अबे ये बुत गी साली। सोलगत बा। हाँ, गरमात बा। आज तो हमरे दुकनिया पहुँचो ना आइया, दो ठो लोग खा रहे हैं, ना आइया, आवत है आज। अब बताओ करी। वाह रे बढ़िया। हाँ बुढ़ऊ। का हाल बा? ठीक है बुढ़ऊ। ठीक बा? हाँ। अरे हम कब कहा बिगड़ा बा तोहार हाल चाल? कहा सही? हाँ। एक ठे चाय दे तू पीत। हाँ, देत ही बुढ़ऊ ना। गरमात ही बहुत। हाँ। अरे बहुत ज्यादा। पपई, देखो नरम नरम कलाई लइक सो दिया छे गरम केतनी। अरे साले। अरे जर गे बुढ़ऊ, इतना तेज जरत बा। अरे नाही, जरत तू हऊ, दर्द हमरे होत बा। का बुढ़ऊ? का भा? का तू चाय पिए? फालतू बात जिन बोला। का एक बढ़िया। हाँ। एक बात बा। हाँ। चाय बहुत नंबर एक बनावत तू। जानू? हाँ, बनाई ही तो नंबर एक के। अरे, अरे, अरे बाप रे, अरे, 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 अरे बाप, अरे, अरे, क्या, फटी गिलास दिया का रे बढ़िया? नाहीं बुढ़ऊ, हम तो फटी गिलास नाहीं दे। अरे, ई तो जैसे चुअत बा उ बरसात पानी। अरे, तो गरम है जबे ना। हाँ? गरम बा बे ना इसे। गरम बात, एकर धरा का दूसरा बेकार कर दो पूरा मोर। अरे, तबे गरम है तो का भा तो? अरे बढ़िया रे, फूटी कुल चाहिए, देखत ही हमरे, या हथियारवा माने हमरे कपारवा गिर गया। बुढ़ऊ, तू जब हमरे दुकानी पर उतना झगड़े करा था, पी के चाय चला जाता, पैसे को ऊपर से ना देता, पैसे जना देबे ना करता, झगड़ा ऊपर से करा था। अरे, अरे बढ़िया, माने तू हमका बेगाना समझत, हम पैसे लेबी का रे बढ़िया? अरे हम धंधा खोले का उधार देब, पैसे ना लेब हम। अरे माला तो एकदम हमरे ऊपर एकदम अफलातून होइ जात है। ए बुढ़ऊ, अब हाँ? तोका एक बात बताइ देत ही हम, हमका माला माला जिन कहा करा, हमका हमार जौन दुल्हनिया नहीं कह सकता तू। अरे तोर नाम माला है, तोका मलवाई के हम ना? नहीं, हमार नाम जिन ला, हमें दुल्हनिया के बोलाओ तो बोलाओ, ना जिन बोलाओ करा। अच्छा, बोल भाई, तुहार बाप महतारी जब ये संस्कार दिए हैं, भाई ऐसे ही बोल, ऐसे बतियाबो हमसे, वहाँ सही। वहाँ से, धंधा पानी चलत बा बराबर कि बस ये मोबाइल देखत हऊ? हाँ, धंधा पानी चलत बा। हाँ, मारे एक कप चाय नुकसान कर दिया, हमार चाय नहीं पी गया। कोई कहीं दूसरा दे चाहिए रे। दूसर ना देबी, पिया सहित बा। अब ये कुल गिर गई एक महीने। काहे? गिर गया। काहे बड़ी गरमान रहत हो, जैसे केतलिए गरमान रहत हो, तू गरमान जात हो। बाजे जा। इतनी मेहनत से चाहियो गरमाए बाटी, तनका 20 दाएं हम चाहिए दे। अरे का हम आज मेहनत कर जाई क्या तो सकलो? नहीं, नहीं, रहे, जरूरत नहीं है। तू जब आवत है ना, तबे पलटे बोलत है। एक काम करा, इनका ही जुड़ा जे। और ये बहनिया, वहाँ के मतलब हमारी बा, दुकानी पावा थू, आरी बगल के घर दुआर बा ना, दूर दूर बा, तो थोड़ा सा बच भी ना आवा कर बहनिया। हमारे काहे मतलब गरम ना गया, जानू? तू जब आवत है ना, तब कुछ न कुछ झगड़ा कर जाता, उल्टा सीधा बोला था, तू ही आवत है तो। अरे बपई हो पई, बतावा भैया, इनका बतावत है कि सच बच के ना आवा, दू सुहारा सारे आवत हैं, दारू पानी पियत हैं, सिगरेट लेत हैं, पियत होही, देखत होही तोका। लेकिन अब वो भाई, जब गलत हमका खुदे समझत हो, सही बात है, भलाई जमाना ना रही बा। कोई बहनिया? ई बतावा, सज के हम आई थी, तो ओका काहे कष्ट होत बा? ये कष्ट ना होत भाई, माने कि तब ऐसे ही सोचे जाबू कि कुछ आगे बगली के लड़का बच्चा के नहीं थोड़े, हैं? हम कहा था तो उसी का मतलब, तू काहे पूछे था? अपनी पतोह, पतोह लागी तोहार ना, पतोह जैसी बात कर गया था। अरे पतोह लागत हो, पतोह हम राखे ना, माने कि उनका हम गलत ना बोला था। तू हमका रखबा? रख लेबा तू हमका? और ये तो हरदम काहे गरमान जात है? हमने यही तू एक तो बुढ़ाई गया, लेकिन तोरे बोले सहूर बा, एक पैसे के। काव खियावत, ये बताउआ, खाली फोआ काव खियावत? अब कहा था तो का ज्यादा जिन बोला है, तो ही मारे लगब ना। अरे बगल तू है ना, तो बजाऊ। अरे बपई, बपई, या भवानी, या तू ही आगे सब फेल हो जाई, जानू। हाँ, जा यहीं से। हमारे दुकान के आज बाद आए जिन। हाँ? हमारे दुकान के आज बाद आए जिन तू। नहीं। नहीं, दू दाएं चाय ले, दू दाएं हमार पिए ना, नुकसान हो हमार। अरे बपई, पैसा नहीं देता, झगड़ा ऊपर से करता, पैसा दे दिया तो उछुन्नी आ जाता। अरे हाँ, जान पर बात तुमका हम पटावत है, एक काम करा, जा, बेचा, जा, ऊपर पर जा, जा, हम चला जात है। जा, जब बस। थोड़े नजर में ना आए, हम सही बात गलत है, भाई जा, दूसरे का अपन सब के दिखावा। तो जा। कुछ कहत ना है, बस तू चला जा। अब की बार अगर आ गया ना, अब की बार ना, तो इनका हम बिना मारे छोड़ब ना। जो जाने दे। रेलिया गर्दा उड़ावै तबै सुधिया बालम की आवै। अरे का हो भौजी, बड़ा मगन हो? हाँ, मगन त ही। का भा? अरे का भा का, ये चाय साय पिए आए हैं, बनाए हो चाहिए। का बात है लंगड़, आज तू बहुत मस्त लागत है। का करी भौजी, आज हमार मेहरारू छोड़ चली गई, बड़ा खुश सही जी, एक जंजाल चली गई। तोहार मेहरारू छोड़ चली गई, तू इतना खुश है? हमरे ओहन एक ही भतरू, वो हमका छोड़ के ना कबू जावे नहीं करते। अच्छा भौजी, चाहिए गरम बा? चाय नाइन, खतम बा। चाय नाइन है? हाँ। तब का है, केतली मेतली धरे हो? अरे खतम बा, उसे धरे ही। अच्छा एक काम करा, सिगरेटवा पिया तो कुछ मूड बन जाए। सिगरेटो नाइन, खतम बा। अरे तो का धरे हो, तो कुछ चुकाए बैठी हो। सिगरेटवा खतम बा, चाहिए खतम बा, ये दो चीज हम पसंद करी थे। और तो लगे का हुआ, हाँ, गड़बड़ धरे हो, चुर्री नु, चटनी मटनी, आलू चटनी देखाओ, देखाओ धरे हो, लड़कियन वाली चीज। हैं? खतम बा त कहाँ से तोका पियाई? अच्छा, कुल खतम ही करे, तो काम करा, अपन नंबर वही दे, तू रात में बातचीत होत रोमांटिक। नंबर? हाँ। आवत है, रुक जा, देत है ना। अरे दे दे तू, तो आई केहू ना, हमरे मलकिनियो ना, दोनों जने बतलावा जाए तो रात में। हाँ, आवत है, बैठा रहा, आवत है। अच्छा लगा सबको देबू? हाँ। आवा। ए भौजी, दोनों जने बतलाए हो, का करे के बाटे? आवत है। का मांगे है? नंबर हुआ है तो है। नंबर दे? आए ले। अबे साले, नंबर ले। नंबर ले। जाती है, जा। जा, जा। आगे जा। ना दे, लिया के। वो हाल करब ना, वो हाल करब ना। तू ये गोरे लंगड़ है, लेकिन तू ऐसे बात कर रहा है। तोका भगवान तबे लंगड़ करे हैं। तू लंगड़ बनाई के मारे हो आज। जाता ही आज, आज के बाद तोरे दुकानी पे शराब देख जाता ही, निपोर न के हुआ है, जा। हाँ, जिन जा, जा। पागल कहीं। नंबर ले जाइए। अगर अब की दुकानी पे दिखाई पड़े ना, एकवा गोड़ तो भगवान तहार तोरे हैं, एकवा गोड़ अब की हम तोरब तहार, यो जाने रहे। खड़ा आवे, भाग जा। एक से एक से आ जात हैं, का ना करत रहे। मारत है ना, वो बिवाह लेत है। हमरो से बेसी त पागल बिया, दिल्ली वाली दिल लेके भागल बिया। ओ यस बेबी, क्या कर रही हो? हैं? तू परदेस से आ जाए गया, तू समझत है हम अंग्रेज हो गए ही का? कॉलेज बोलो ना, नीचे वाला छांट दे पाए तो। अरे, नीचे, अगवा, कैसे बात कर रही हो जी, हैं? अंग्रेजी भुलाइए का? Understand your language? ए कुत्ता, सही से बोले, नाहीं तो बहिना। ए देहाती गवार बुढ़िया, ए छा लगा, छा, हिंदी में बोल रहा, समझ आ रहा है तुमको? अबे साले, हम तोका बुढ़िया लागत ही, बुढ़िया लागत ही। मतलब आंटी जी, मतलब गलती हो गया, चश्मा नहीं लगा रहे थे ना, इसलिए। चाहे नहीं ना, खतम हो गया, अब निकल ना पतली गली से। वो देखो, उधर, निकल ना जल्दी। उधर देखो, इधर। जरा के बताई। अरे बे साले, एक से एक मनई आ जात हन, पागल बतावा। एक मिले आए रहे, हमें चूना लगा चला गवा। अरे कि खोला खोला हो, अरे खोला खोला तिजोरिया के ताला कि हमें बड़ी देर भइल, अरे हमका देबू खेलावत जाबई, बतावत जाबई, अरे खोला खोला हो। अरे यार, तोहका ना कहते खोले, का लगा दिया? अच्छा ही बतावा। हाँ। नचनिया। हाँ? तोहका कतहूँ सट्टा बयाना ना मिले का? सट्टा बयाना मिले भौजी, चलू नाचई। नहीं, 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 हमका राजू, सब रात में नचावत हन, हम तोका दिन में नचावत, बहुत शरीफ आदमी है, का समझू? हमका जरूरतियो ना, हम अपने दुकान से खुदे फुर्सत ना पाए, तो तोहरे सट्टा में का जाम नाचई। हमार कहे के मतलब ई बा, हमरे साथे चलबू, हमन कितना कमात, बहुत कमात होबू, 100-150 कमात होबू दिन भर में, और दिन भर में हम तोका 1200-1300 दे देता ही ना, बढ़िया बा। एका तोका नाहीं पता बा। हाँ? जैसे ग्राहक रहत है ना, वैसे चूना लगाई थी। अरे राजू, हमार कहे के मतलब है कि तू लमसम 1-1.5 साल जात जात करोड़पति हो जाबू, का समझू? हाँ। और का? हम अपने दुकान से खुश है, हम इमन बहुत कमाई थी। हाँ? ठीक बा? बहुत कमाई थी, चूना बहुत लगाई थी। आज हमका दिन भर में इतना पागल मिला है, इतना पागल मिला है। वैसे दिन भर में क्योंकि ना, ये चूना लगाई थी ना, हमारा काम हो जाता। काम हो तो पागल लागत है। नहीं, तू तो बड़ा अच्छा लागत है। हाँ, बतावा, कितना भी रुपया का चाहिए? अरे, हम कहे चली ही देखे ना रही भौजी, तनी देख ले। एका मान के ला, जब तक तोका देखित ना, तब तक दिन ना सही है। तू हमका देखे जाइए, सामान खरीदे जाइए। हाँ? तू हमका देखे जाइए, सामान खरीदे जाइए। तो का चाहती, आँखिए मूंद का ही होई का? नहीं, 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 आँखिए खोल के आओ। हाँ, बताओ, का चाहिए तोका? हाँ? हमका तू चाहिए, हाँ? हाँ? मान, नहीं, हमका चाहिए सिगरेट। सिगरेट ना, खतम बा। हाँ? खतम बा। खतम बा? हाँ। जब सिगरेट खतम बा, तो सब सामान हमारू खतम ही है। अब जानते नहीं हो, जब आए हम सिगरेटे पी थे। हमरे ई नाहीं समझ में आवत बा कि भगवान आदमी के अगर मुँह देख के उठी रही। आज हमरे दुकान में जितना मनई आई है ना, सब पगले आई हैं। हाँ? सब पगले आई हैं, सब उधारे वाले आए। हाँ, दुनिया में तुम्हें एक सरे खाओ और सब पागल पैदा भई है। आए और का? आपन इस दुकान सुकान बचाओ, काहे से कि बहुत उल्टा सीधा आदमी घूमत रहत है। हमसे ना तू जाई ना पाए। हाँ? ठीक बा? तू हमसे जाई ना पाए, हाँ। अरे तो का सब राख लेबू का? माने कि सब पकड़ लेबू का? राख ले, चाप के उल्टाई दी। अरे बपाई। ठीक बा? एकर मतलब प्रतापगढ़ तू शेरनी हो। हाँ, तू का समझा? दुकान हम जंगल में खोले, तू का जानता, हमको कुछ नहीं होती क्या? ई अनूठो खाई ली क्या? खाई ले। अरे तो जुठारा बा। हाँ, हम खाई धरे हैं। खाई सकी हम? खाई ले। अब आए गुस्सा हो जाए, जाए दे। तोहार जुठारा तोहार पतिन खाई ही तबही सही बा। हाँ। एक काम करा, ये दू कुरकुरा देता। पैसवा दे देते कहीं ना। अरे महाराज, तो बहुत हमका लागत बाटे, लड़कियां रही हो, बहुत पाजी रही होगी। जानू? अच्छा, ये बतावा, का तू लड़कियां रहा, नाई पाजी रहा का? अरे, हम पाजी नाई रही, हम बहुत साधु संत लगे बैठत रहे। काम करा, हम जात ही और लइके तो अब की बार आओ तब देब। कहाँ से ये भाई, घर है नाचे, एक जने की बिट्टी पैदा भई रही और पैसा मिला ना, अगली बार आओ देब, ठीक बा? हे देखा, हम उधार उधार के देत नाई। ए, हमारे दुकान एक लंगड़ा आई गवा। लंगड़ा आई गया? अंग्रेज वाला आई गवा। हाँ। हमार सामान लेके भाग गवा, चुर्री लेके भाग गवा। लंगड़ा आई हमसे झगड़ा के चला गवा, बूढ़ो आई हमसे झगड़ा के चला गवा। और तू आई हमार चुर्री उधार लेके जाता है, हमार दिन भी का बेचे बतावा? हमका बड़ी फिकिर बिया, तो हमका कहूँ लेके भाग जाए। हाँ? नहीं, मतलब कुछ नहीं। हमारे कहने मतलब चला ठीक है, हम बाद में तो कर देंगे। हमका ना केवल भाग ना पाए। हाँ? और तू हमार चुर्री धरा, हम उधार के सामान देत ना, ठीक बा? अरे राजू चुप रहा तू। हो देखा।